तानी हँसि कै बोलौ राजा कटि जाई रतिया, तानी हँसि कै बोलौ राजा कटि जाई रतिया, कटि जाई रतिया हो कटि जाई रतिया, तनिका हँसि कै बोलौ राजा कटि जाई रतिया। सोने के थरिया मा जेवना परोस्यो, हरे सोने के थरिया मा जेवना परोस्यो, तनिका हँसि कै जियवो राजा हो डोलाई बेनिया, तनी हँसि कै जियवो राजा हो डोलाई बेनिया, तनिका हँसि कै बोलौ राजा कटि जाई रतिया, तनिका हँसि कै बोलौ राजा कटि जाई रतिया। हरे झांझर गेरुआ गंगा जल पानी, अरे झांझर गेरुआ गंगा जल पानी, अरे गेरुआ न घूटई डोलाई बेनिया, तनिका हँसि कै जियवो राजा हो डोलाई बेनिया, तनिका हँसि कै जियवो राजा हो डोलाई बेनिया, हाँ डोलाई बेनिया, हाँ डोलाई बेनिया, तनिका हँसि कै जियवो राजा हो डोलाई बेनिया। आय कलुआ, तैं हुअस रे? हाँ बड़की अम्मा, हमहीं होई। अरे बड़की अम्मा, हम दौड़ा दौड़ा आएन घरा से, हम कहेन हमार बड़की अम्मा कंडी धरत है तो चली हमहू धराई आई। अरे हमार कल्लू बेटवा, तू तो हमार बेटवा होबे करा, हमार पूत। ये बादर वादर घियरत रहा, कुहिसा ऐसा तमाम कुले परत रहा, तो हम कहेन चली कंडिया मूंद देई, नाहीं तो चार बूनी जो कहूँ गिर गए हमार बच्चा, तो पूरा कंडिया गोबर होई जाई हमार लाल। बड़की अम्मा, कंडवा जल्दी जल्दी मूंद दियो, आ एक ठो बात ये वही बतिया बतावे मारा हम दौड़ा दौड़ा आएन ह तोरे लगे। बताओ कलुआ, बताओ बच्चा, कवन बात हुआ, बताओ ई। बड़की अम्मा, वैसन बात हुआ ना कि ओकर नाम हमरे घरे लिहू ना बड़की अम्मा, नाहीं तो हम जवन मार मारा जाबी कि हम, जान लो ऐसा फसरी लटकाई दिया जाब बड़की अम्मा, बहुत बुरा मार मारा जाब वही लागे। नाहीं बताए ना बड़की अम्मा, तहार हम गोड़ धरित बाटे। अरे कलुआ, ऐसन कवन बात हुई रे कि जो तो बताई दिया जाबे तो फसरी लटकाई दिया जाबे और मारा जाबे इतना विधिवत? बात ये ऐसन है ना बड़की अम्मा कि हमरे मम्मी कहियो तुसे करैला मांगे रही, कहियो कौनो दिन? हाँ, मांगे तो रही, आज एक हफ्ता दुई हफ्ता होई गए, तो ऐसा नान नान बतिया गिरा रहा, तो हम कहेन तनी बड़वार होई जाए तो वही लगे लई लिहो। हाँ बड़की अम्मा, तो हमरे मम्मी कहत रही ना कि आज 2 महीना होई गए हमरे बुखार छोड़त नाई है, पकड़े है, हड्डी पकड़ लिहा बाटे। और बड़की जिज्जी के तना करैला फरा है, बड़की जिज्जी से मांगेन, बड़की जिज्जी दिही नाई। और आज उनकै करैला हम सारा जरिए से निपात दियब, और उनकै करैला के पेड़ उखाड़ के तूर के धयाई दियब। एक्कौ करैला उनके पेड़ में छोड़ब नाई, भतरा काटो के मोटकनौ के। आय, ऐसन बात है तो ठीक है कलुआ, इन्हें तड़ई की है तो जैसे आज हमरे पेड़ के लगे गई, तैसे तो फट से थी कहूँ रहे तो आए के हमें बताए। इनका चोरी हम निकारब, इन्हें हम कूट कूट के न मारे नी तो कह दिहन के हम मुड़े के बार एक्कौ छोड़ब नाई। बताओ ले हाले हमार करैला चोरई है, हमरे करैला के चोरी से इनका बुखार चला जाई भतरा काटौ के। अरे बड़की अम्मा, तो गई कब्बई नाई, पहुँचत होइहैं तोहरे बेरवा महिया, और करैलवा तूर इनका पूरा बटोर न लिए हुए तो ताजुब का। अच्छा ठीक है कलुआ, चल रे, चल कलुआ चल, आज देखी थे भतरा काटो कैसे करैला तूरत हैं। आज हम इनका ना पंगुल बनाए के धई दिहन, इन्हें तो इन्हीं का जनी है वही लागे। चलाई का ना तरसी तो हमार मोटका नाव भुलाई जइहैं ये। हे बड़की अम्मा, हे, हमार नाव न लियो बड़की अम्मा, नाहीं तो हमरे मम्मी ना हमही के धई के कुटिया सजावा के इतना मार मरिहैं अम्मा कि हम तुमसे का बताई। नहीं, नहीं, तै परेशान ना हो, तै चल वहीं लुकान रहे, और हमही वहीं जाए के आगे मिलब वन्हैं। हाँ बड़की अम्मा, ठीक है, हम तोरे बियारा में झाली में लुकान रहा, और तू ही जायो, नहीं तो हम बहुत मार जाब बड़की अम्मा, और तनिका हमार नौवा लियो ना हमार बड़की अम्मा, हमार जियरा ऐसे हर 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 कांपत है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे मोरे बापा रे बापा, ई करैलवा तो देख के हमार देहिया भर चकराई गए, हमार मुड़वा एकदम गनगनाई गए रे बाप रे दादा, एतना करैला फरा है, और वो मोटका जिज्जी के, बाप रे दादा, दो दिनवा आए रहनी, तो देखे ना ऐसे कहूँ कहूँ मोट मोट फरा रहा, आज तो एकदम जैसे गुमची लदा है रे बाप। कहो मोटका, कहो हथियऊ, कहो भैंसियऊ, एतना करैला तोहरे फरा रहाई, लेकिन एक ठू हमरे आँखी में लगावे के नाई दियो। हमरे आज 4 महीना से एतना बुखार है, एतना बुखार है कि कम से कम 5000 के दवाई कराई डारेन, लेकिन कहूँ ठिकाने नाई। लेकिन रहो, आज हम एक करैला न छोड़ब, सारा करैला तूरी के और लई चली के और ऊ का बोलत, धनिया, मरचा, लहसुन, प्याज कुल खूनि के और भरि के और धई देब दुई कराही मुचो मुच करैला। अब ओकरे बाद रोज दुइनो टाइम ये चार ठो रोटी, एक ठो करैला खाबे हम। और इतना खाब, इतना खाब कि जब तक हमार बुखार ठिकाए न जाई, तब तक हम करैला खाब छोड़ब नाई। अरे बाप रे, ई तो करैला पकड़ के लटकी ही, टूटते नाई है। अरे माई रे दादा हो, अरे बाप रे दादा, अरे दादा, ई करैला मोटकी बोइस है कि आफत बोइस है? अरे बाप रे, जैसे लागत है एक एक करैला के ढेपिया महिया कीली गाड़े है रे दादा। अरे ई कहाँ चोर हुआ हो? अरे ई क्या हुआ? कवन भतरा काटी हुआ? हमार सारा बेरहवा फूँके देती, दहिजरा पूत हुआ है। अरे राम हो, अरे दादा, आई गे भतरा काटी, अब तो तूरी नाई पाइब रे बाप, लागत है आज पकड़ी जाब रे मैया, अब का करी हम? हाय रे मोरी मैया, जाओ भतरा काटो, जाओ पतर सुटकहा, तू हमार बेरहवा भर फूँके देत रहे, एक ठो दू ठो करैला मांगतू तो हम ना दई देत, ये हमार करैला वापस सत्यानाश कर दियो, हाथ लगाए दियो अपन, अब जरी सुलुग जाई। अरे हमार जिज्जी, का करी हमार जिज्जी, यही हम धान काटत रहन, हमरे आज 5 महीना से बुखार है जिज्जी, चली नाई पाई थे, इतना कमजोरी होई है कि का कही, ऐसे चली तो हमार देहिया भर तन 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 हुआ था जिज्जी, तो घमवा काटा, धनवा काटत काटत ऐसे घमवा गिर गए ना हमार जिज्जी, ओकरे बाद उठे ना ऐसे रेंगत रेंगत आए ना, तो कहूँ छाह नाई देखान जिज्जी, ये तोहार करैलवा का झमड़वा देखान हमारे जिज्जी। तो हम कहन लाहो यहीं लुकाई जाई। इधर जरा पूत कुकुरा हवा हवा के तू जाने क्यों चोरावत है करैलवा। कहो भतरा काटो, तू आए रहे करैला चोरावे, तने कहा हम छहाए आए रहन, छहाए आए रहन। अब दई देब, लुआठ दई देब तुहें, ठीक है? सोचे रहन कि अच्छा लाओ एक मौना करैला इनके यहाँ तूर के दे आइब, एक ठो दुई ठो तुहें नाई देब। भतरा काटो, तू डाँका परो हमरे खेते में यहाँ, अब तुहें बहुत नीक का हम दई देब करैला। हाँ, इधर कहो दादा कलुआ, भले बताइस नाई तो आज ये सारा करैला लोढ़ के लइके चली जाती। ये से इनके दीदा मा आँखी में चप्पर पर है, नाई दिखाई परत बाटे। हाँ जिज्जी, झूठे ना भुनभुनाओ हमार जिज्जी, झूठे ना गरियाओ। हम तोहर करैलवा नाई चोरावे आए रहन जिज्जी, एक्कौ करैला नाई तूरे आए रहन तोरे मैया। हम जानत हैं जिज्जी कि जब तू देख लेबू ना तो ये कहबू कि दखिनहा करैलवा हमार चोरावे आई हैं। जिज्जी, अगर हमें करैला खाए के होत ना तो बताओ, हम बजारी से ना मंगाई ली, चौराहवा पर से मंगाई ली जिज्जी हो। ये शायद इतना शैतान है करैला, ई बताओ हम तोहरे हम तूरे आई, जौन हमें झूठे झूठे लोग लगाए दीन बाटे। का कही भैया, सोचे नाई से तूरब लइका ऐसे निपुट दिया पूरा निपाती कहिया, लेकिन अब कौन कहीं मोटकी ताकती रही। अरे कुकुरवे दहिजरा पुतवे और हाँ, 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 हाँ किहे बाटे। हमें जाने ना से आरो भा बड़की जिज्जी कहिया, नहीं तो जानी ना पौती। अच्छा हे दखिनहा, निकरो हमरे बेरहा में से, निकरो, निकरो हमरे बेरहा में से। हमार बेरहा कोनो छाहा के लिए नहीं बना, जानी कि नहीं? कोनो तमु कनात नहीं तना बाटे कि हम आज छाहात बाटू। निकरो हमरे बेरहा में से। बेरहा जो हमार केहू ताक के दिहा तो हमार बेरहा वैसे सर जात बाटे। हमें पता नहीं कौन का बड़ी पितकुआ पे लागत बाटे। हाँ, हम बोल भर नहीं पाई कुछ, नहीं तो हम करनी छोड़ी ना एक्कौ। अरे बड़की जिज्जी हे, ए बड़की जिज्जी हे। आवत ही इनहु भतरा काटो, इनहु कहीं आवे हम देख लिए, बाहर के हमार चली जाए करैला कुल सुलुग जाए, आग लाग जाए। इनके सबके देखत कोनो हमार बेरहा बाकी रहे नाई पावत है। इतना लहसुन प्याज मरचा बोई त कुल भतरा काटिन उखाड़ पखाड़ के लेके चली जाती हैं। नेनुआ तरोई खरोहिया कुछ छोड़ती नाई है। चार ठो खबा फरा भतरा काटो वो निपाती लेके चली गई। सुहा खरोहिया सेम फरा रहा वो तू उतार के लेके चली गई। हाँ, दू ठो खीरा फरा रहा को छोड़ी नाई, भतरा काटो नोच घसोट के कुल खाई नहीं, चला गए ढीना, चला गए पेटे महिया। हाय रे मोरी मैया, हाय रे जिज्जी, ई करैला फरा है तोहरे इतना कुल्ले, हाय रे दादा, तनिका पतवा नाई देखात, आग लागे जाए। जाओ मार जिज्जी, इतना फरा है, इतना फरा है कि जैसा एकदम गुमची लदा रहा है रे दादा। रे मोरे बप्पा रे बप्पा, हमार परनवा त निकर जाई खट से ती अब्बे। जाओ हमारे जिज्जी, राम राम बताई थे जिज्जी, इतना करैला फरा, लेकिन ई ना सोची कि लाओ अच्छा चार ठो दे दी काट के बनाए ढारे, नहीं तो भरुआ बनाए खाई लिए दाली के ऊपर। हमें जिज्जी करैला भरुआ बहुत नीक लागत है, दाल भात रोटी हुए और नेबुआ का अचार और भरुआ करैला तो हमारे जिज्जी हम ऐसा कई खाई थे, ऐसा कई खाई थे कि राम के पेट फाटे के नाई डराई थे हमारे जिज्जी, लेकिन तो तनी भर चीखे के नाई दिहु जिज्जी। का हाय दादा, हाय दादा, हाय बपई मपई करत बाटियो। एक जनी आई हमरा देख के छहाए लागी, छहाए बहाना आई तू जन मोचे घसोटे। और एक जनी आई हारत बाटी कि हाय दादा, हाय बपई, हाय अम्मा करत बाटी, वही सत्यानाश हो जाए हमार, करैलवा जरी जाए, कुछ रही ना जाई। तोहरे सबका तो और आग आग लाग रहा था। सोचे रहन कि तनी बड़ा होइ जाए, नान्हे नान्हे बतिया रहा, बड़ा होइ जाई तो तूर के चार चार ठो सबके हियाँ दे दे दिया। लेकिन नाहीं, कौनो चीज गाँव में नाहीं बचे पावत, सबके अकाले फर रहा था, सब लील के बैठा था। हमरे हियाँ जो कौनो चीज फरी जाई तो सबके आँख में धसी जाई, मिर्चा फूट जाई, लाग जाई, सुलग जाई, न सोचिहैं कि अच्छा हाँ तनी रहाई दियाई। बड़की जिज्जी दिहिउ नाई, बड़की जिज्जी दिहिउ नाई, दिहिउ नाई, रांधे मार के जीव के कपछई कई ढारत हैं। हाँ, कहाँ उछिंद होई जाई, कौन चीज बोई बैठाई ना। देखी बड़की अम्मा, देखी हम कहत रहन कि जा जल्दी पकड़ लेबू, तुरते होइहैं। अरे हमार मम्मी हुआँ, ठीक है, एक तो गाँव में केहू बेरा बासी नाहीं बचे देती। हमरे घरे चला जाओ तो देख ले, मार सब्जी के भंडार लाग है। अरे ना सही हमार अम्मा तीन तीन चार चार बोरा धान मीज लाई है दूसरे में कर। अरे ये दहिजरा के पुतवा तो का भगवती माई लइके चली जाए करेठवा, कलुठवा। तही जाए बड़की जिज्जी से झूठे झूठे कहे है। अरे तोका आजकल तोका हम फसरिया लटकाई दहिजरू पुतवा, इतना तो झूठा आयो ना घरे एक बार, तू जाने बड़की जिज्जी हियाँ जाए के रहे हो। हाँ, बड़की जिज्जी हियाँ रही हैं। काहे से ती कह दीस ना, बड़ा मिन मिन तुहे लाग। आई भवानी पर जाए दादा। आओ, ऐसन पूत भगवान केहू के रोजी न करे कि चोरी चकारी करे जाओ तो पकड़वाई दिए।